बाबा। ए बाबा, ए बाबा, बाबा। क्या है ये? आय? वाह, गोड़ हाथ छेका तो बाबा, हाँ। आय? हम तो सोचा रहा कि ये ठंडी में गाँव का जो पुरनिया बाबा आते निपटिया कहूँ तेरही भर की खाई मिली, लेकिन तू तो ऐसे बैठे खाली सेको। चला जाए, उठाई जा चाहता रामपूत, नहीं मुँह पाथि डारब तोहार अब, मुँह पाथि डारब। वाह रे बाबा, वाह रे बाबा, वाह, वाह। का करे आए हो? हम ऐसे ना आए ना, काम से आए ना, काम ही रहा बाबा, तो बार लकड़ी दे दो थोड़े बहुत। हमरे लगे का करे आए हो, मुँह बनाए बनाए ठाड़ बेवत है। चार पाँच ठो कंडा दे दियो और दो तीन ठो लकड़ी दे दियो बस, हाँ? एक बात बताई गई, सुन लियो चैताराम पूत, चुप्पा ही चला जाओ, हमरे द्वारे बिल्कुल चला जाओ। का कहत हो? न देओ? जाओ, लकड़ी फाटा के इंतजाम कर लियो और बैठ के घरे तापो, गोड़ हाथ सेको। तोरे गोड़े हाथे में हैजा पकड़िया है, खाली घूम घूम गाँव में इधर उधर डग्गा मारो तू। हाँ, देख लियो, बीमार हो जावे, बीमार हो जाओ, अस्पताल ना पहुँचाए पाइए तोहरे बाप तू का। हाँ, दाम लागत है अस्पताल में जाए, यह का जाने रहो। एक बात जान लियो बाबा, दियाहो ना तो हम उठा ले जाब, हमार नाव झिनकन है, का जान लियो, हाँ। अठई से चला जाओ, हमसे हटके ना कौनो चीज खातिर। हाँ। पहले तो हम प्यार से मांगी थे, अगर देत नहीं है कोई, तो एका जान लियो, हम जबरदस्ती करे जानी थे। ना भागी हो गया तो? ना भागी हो? तो या को किया जी हो? और का? अतरा गांजिया हो तोरे, अतरा सब धरा है। हाँ? ए, चले जाओ उठई से कही था, चले जाओ उठई से। या मुँह देखो। नीक नीक बात करो बाबा, हाँ। फर्जी बात ना करो। बाप से कहते हो नहीं अपने? ये आवा हमरे जीव का अटकत हो तू। हाँ, लकड़ी धरे हन, अपना खत्ती धरे हन। हमरे यहाँ बियाह नकचान है। हाँ, नात बात अइहे द्वारे पर आपन गोड़ हाथ बार देबे। दे दो बाबा, करी चार पाँच ठो कंडा दे दो, थोड़ा लकड़ी दे दो, बढ़िया लेके जाई, हमहू जलाई ले बढ़िया। हमार अम्मा हमहू बढ़िया कोहड़ा सेकी। दादा, यही में ठंडी है, इनका लकड़ी दे दे। काहे दे दे रे? काहे दे दे? न द्याओ, न द्याओ तो बची ना, ना तो एको कंडा बची और ना एको लकड़ी बची, एका जान लियो। का कहा था? तोरे द्वारे भी एको कंडा लकड़ी न बचे, एका हम वादा करी थे तुसे, एका जान लियो। ए, मटका था हमरे द्वारे पिए, ये आया है मटका है हमरे द्वारे। ए। न द्याओ। वाह बाबा वाह। यही करता। एका जान लियो बाबा, अब तो आज दिन दिन है, एका जान लियो, चाहे जतरा बोलो, हाँ, खूब बोले रहो। का कहा था? हे, एक तो हमरे आँखें में धुआं लागत है, आय, अब एक तो गोड़ हाथ हम बैठे अपने कुरकुरे सेकित है, तू बिच्चे वहाँ आय पड़े हो दादा, आयो है हमरे द्वारा चढ़ के और ऊपर से हमसे आँख देखावत हो तू, हो, आँख देखावत हो तू, अगिया उलचार जब तोरे ऊपर है अब। हाँ। फर्जी बात करियो घरे, तो बाल्टी पानी भर लेके अइबे, तोरे कौरा में डाल देबे। अबे बुझाई जाई तोहार कौरा, और फिर सुलगइयो सुलगबो न करी, एक बात जान लियो, हाँ। और तोरे घर के मनई कोई हइयो नहीं, जब बाहर जाए फिर से तके से। ए, तू बाल्टी पानी भर लेके आओ, ये बाहर डारो, आ जाए तो देखो का करी था। ये आया है डरवावा था, बाल्टी पानी लेके मैं बहाए देब, हाथ गोड़ सेकइ न देब। तोहार भर्ती लागे वहाँ, लकड़ी कंडा हमार लागल, सेकइ न दिया हो तू, मुँह देखा। हम सही सही लाई बाबा, एक बाल्टी पानी डाल देब कि तो चुप रहो, हाँ। दे दो बाबा। जाओ, जाओ, चले जाओ अठन से। हाँ, खोपड़ी ना खराब करियो, खोपड़ी ना खराब करियो, एक बार जान लियो। नहीं, अब्बा, ए, अब्बा दोसर मोसर होइ जाई। हाँ, मरते खेदब तू का तोरे घर तक। फिर निकरिहौ ना गाँव कोई घरे जइहौ ना तू। जाओ रजाई ओढ़ बैठो जाए, रजाई ओढ़ बैठो जाए, लकड़ी कंडा मांगे निकरे हो। दयू पकड़े तू का। अब तोरे द्वारे में कुछ मांगे नहीं बा, अब जानतो कब अइबे? जब तू मरियो तब अइबे अब हम। तोहार आखिरी चक्कर तोहार मुँह देखे अइबे। यह मुँह। बक। भगवान करे तू जल्दी यही ठंडी में निपटो, यही ठंडी में निपटो, हाँ, तब अइबे तोहरे द्वारे, तब तक ना अइबे, जाई तो। यह मुँह। और बताओ अम्मा, ठीक है? हाँ, आपन हलिया बताओ, कहाँ आयु है, कसक आयु? यही हमार हाल सब ठीक है। विश्वास कर लियो अम्मा, अतरा ठंड होत है, अतरा ठंड होत है कि एक तो सुबेरे उठ नहीं जात है। हम तो संझई जून सब चौका बर्तन कइ के धई देई थे। हाँ, नहीं, नीक करत है। हाँ। नीक करत लेकिन है। आस पड़ोस के सबे कहे लाग, वही निहोरन जीजी कहे लागी, कहीं कि संझा के ना बर्तन धोवे के चाही, संझा की ना के हम का यूं ढकोसला। हाँ, ये सुबेरवा उठिन नहीं जाते तो का करी? हाँ, और सबेरे लड़के खाब मांगत। और लड़के खाब झिनकन का जनते हो मरी कटऊ। हाँ। हाँ, सुबेरे उठा था जैसे तैसे खाली दतुइन मंजन कइके बस यक्के बात कहा था, "अम्मा, कुछ धरे हो?" देखो। हाँ। तब उनका तो शिकारे पर टांग देइत है, संझा कुछ बची जात है जो अम्मा, तो ओका टांग देइत है, सुबेरे ओका गरम कर देइत है। या सही साग भात बहुत नीक लागत है। हाँ, ये साग तो हाँ। या कह देना है। या कह दिनो है साग भात। हाँ, झिनकनवा से कहेन एक दिन कि जाओ साग खोट लाओ, और साग खोट के लेके आवा, और ओकरे बाद बनाएन, तोरे उनका भतीजो बहुत नीक लागत है। हाँ, वही तो बात है। अब कुछ मनई धारन रहे लागे है, ये सही। हाँ। अरे, अब लइको बड़ा होइहैं, तैसे मनई धारन। हाँ, पियब तो नहीं छोड़ी नहीं, लेकिन पहले आवत रहे तो हमका बहुत गरियावत बोलत रहे। हाँ। जनते हो? हाँ, अरे, तब तू तो बहुत काटी लाई वही। लेकिन अब गरियावत बोलत नहीं है अम्मा। हाँ, हाँ, अब ये है कि खाना पानी खाई लेत है, जौन बना चुना रहत है, ओकरे बाद में पहुड़ जात है। हाँ, पिए रहा नशवा रहते नहीं है। अरे, बिना नशा के तो उनके चलते ही नहीं है एक्को टाइम, यही मेर के होइगा। लेकिन अब उन्हों के लागे लाग है कि अगर यही मेर रहबे तो लड़के के बियाह ना होई, यही चक्कर में अब तई सुधर गया है। हाँ, नहीं तो अब आपन सोचे ही लागे ना। और बताओ अम्मा, तू ठीक है? अरे ठीक है, हम बहिनी, इहे बदारा बुंदिया में हमार गोड़वा नहीं उठत, मला यही गोड़वा से बैठी रही तो का करी? ई कहो कि तू भाग्यशाली हो, करैया पाए हो, नीक पतोह है तोहार। पतोह है तो हमार बहिनी बहुत नीक यहाँ, हम कैसे भगवान तुमसे बताई थे अम्मा हो, गाँव में तो यही मेर के गति है कि मांगे एक ठो, अब परपंच नहीं करी थे, ई ना कहो परपंच करी थे, लेकिन बहुत जनी है तो मांगे लोटा पानी नहीं पावत है। नहीं बहिनी, हमार पतोह है बहुत नीक। यही मेर का है अम्मा। हम देखेन रात का हल्ला भा, तो हम होते उठ के जागेन, तो सुनाए पड़ा कि बूढ़ा चिल्लाते चिल्लाते रह गई कि पानी दे दो, पानी दे दो, पानी उनका कोई ना दीहिन। सुबेरा पता चला बूढ़ा रही नहीं गई। तब अब गटई झुराई गए। गटई झुराई गए, अम्मा। हाँ, या तारा पानी बिना तरस के मरी गई। मरी गई बेचारो। का में रोना पीटना ठहरा रहा, तू तो जानी। हाँ, जाने। यही मेर करे के चाहिए। नहीं, अब आखिर जौन बूढ़ा के धरा है, के पाई? के पाई? वही धन का साथी हाँ, सबे धनक मुहान हो, अम्मा, सही कहती। हाँ, वही कोई कोई मुहान उहान नहीं है। जे दिन भर कंडा पाथत ही, जे दिन भर काम करती, लकड़ी और फाटक इंतजाम करती, बर्तनों माजत ही, ते कहीं बहकब न सुनी हो अम्मा, तू से बताई थे, अगले बगले ठाड़ हुई है, अपने पतोहे खो। हमार पतोहिया तो हमका बहुत मुहा थी, हमार पतोहिया तो हमका ई कहा थी, पतोहिया हमार ई करत थी, और जात ही वह कूटी दिन भर। हाँ, तब वही बखनवा करे। हाँ, वह कूटी जात ही, लेकिन शर्मो नहीं लागत है, मेरे झूठ बोलत ही। केहू सुनत होई, अब्बे तो का कहे। हाँ, अब बहुत जनी हुआ थी तो मुँह पे कह देती, निहोरन जीजी तो मुँह पे कह डारत थी, तनिको डरातो नहीं है। हम तो भगवान से मनाई थे कि पतुआ आवे तो नीक तोहरे मेर कर। नहीं तो हम जब कराई तो हम नीक ही कराई। हाँ, बुढ़ापे पर मार ना खाए पे अम्मा बहुत जनी मारी जात ही। अरे, खूब गिराए गिराए के आनी जात ही, लेकिन जब दूसरे घरे पहुँचत ही तो कहत ही कि हाँ, हमार पतोहिया तो हमका बहुत मुहात ही। हाँ, झूठे बखान झूठे बखान करती अम्मा। हाँ, झूठे बखान करती। झूठे बखान। बताओ, झूठ बोले के चाही? नहीं। ई नहीं बतावत ही कि संझा सवेरे खाली मुँह से आवाज निकले, तैसे उनके गत कह दीन जात ही, लेकिन वो नहीं बतावत ही। नहीं बतौती बहिनी, ई बहिनी झूठ बखान हम तो ना करब। हमें कहे खोए नहीं तो हम तो तोहर जनते हैं। हाँ, तू तो, तोरे है तो सबे ठीक है भाई। यही ले तो हम आवा करी थे तोरे लगे। देख देख लायन है पतोहन का। हाँ, हमारे देखी हुआ है। हम कहा, हम ही जाते रहे, हम देखा और तोहरे देख के लाए। हाँ, तो देख के लायो, तई भर हमहू का ले चले, तई भर हमहू ताक लिया। हाँ, कुछ बनवाए ले चलब। अब बहुत नहीं, लेकिन एक ठो अंगूठी तो पहरवाएंगे अब। नहीं, अंगूठिया पहरवाए हो। हाँ, अंगूठिया पहरवाए दे अब। हमारे सबके चीजिए ज्यादा देखा। चीजिया तो देखते हैं। हाँ। अब अम्मा तुझसे बताए दई, झिनकन के बियाहन खातिर हम आपन चीज कोनो मेर छुपाए धरिया हैं, जमीन में गाड़ दिहन, का करी?